तोहरे तीनों जनी मा से एक जनी तो जाओ फट से हमार खाना बनाओ, दूसरी जनी हमार कपड़ा लत्ता धो, साफ सफाई करो, अब एक जनी आए के थोड़े करुआ तेल लेके हमार मालिश करो। समझो कि नाहीं समझो? जाओ जल्दी फट से, हरकत में आइ जाओ, यही लगा रहे अब। तब तीनी जनी का इकट्ठवा कमवा दियत बाटे, नाव लइके बताओ ना पांड़े जी। जैसे केका खाना बनावे के, केका मालिश करे के, केका कपड़ा धोवे के, एका तुहे अलगे अलगे नाव लइके बतावे पड़ी, तबे बात ठिकाई। हाँ, सही बात है भाई, जैसे केका काव करे के, एका तो बतावहिन का चाही। तब चमफुलरा, तू जैसे हलुकहा देही क बाटी, तू मेहनत वहनत बहुत ढेर कइ न पइबो। तब जाओ किचन में, ठाड़ होइके खाना बनावे के रही, प्रेम से खाना तैयार करो। दाल, भात, रोटी, तरकारी, चटनी, अचार, कुल एकदम बढ़िया टनटनौआ बनाए के फटाक दे पेश करो हमरे सामने। जाओ यही लागे जाओ। और चलफीरा, तोहरे जंगरे के तो कौनो कमी है नहीं। जाओ फट दे हमार कपड़ा लत्ता धो और पूरा घर एकदम साफ सूफ कर डालो, चिक्कन लक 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 लक। जपहर माछी बिछलाए के चाही, समझो ना समझो? जाओ जल्दी जाओ। और हमको क्या करना है पांड़े जी? अरे तू तो करेजा में बसत है एकदम अंदर गहिरे। तू शहर कहर के लड़की नहीं हुआ, मेहनत तो कइ ना पइबो। तो जाओ थोड़े तेल ले आओ, कड़ुआ तेल एक कटोरा, और पूरे देही में हमरे लगा के एकदम गलगल कर दियो। यस मालिश करो कि सारी देही थका उतर जाए, एकदम खट दे बहिरे होइ जाए। समझो ना समझो? देखा देह दशा इतना बढ़िया बनाए बाटू, अब तो तू मालिशियो न कर पइबो, हमार तो तू कइ का पइबो। जाओ तेल लेके आओ, तेल थोड़े गरमाए लिहू, ठंडे के दिन है ना, लाग ठंड ठंड छुआइबो तो हमरे लागी पिटको अब, जानू? जाओ जल्दी जाओ। अरे पांड़े बाबा, आज कहूँ शिकार उकार नाहीं खेले गयो? कब तबियत तबियत तो ठीक है तोहार? अब मोहरवे बैठा है, उहो अपने मोहरे पर, कुछ मामला तो नाहीं होइ गया है पांड़े बाबा, आय? तू अबहीं तक जानी न पायो काका। हमने अपनी एकलौती निजी मेहरारू को भेज दिया है उसके घरे। वो खिचड़ी खाने गया है, साथ साथ में उसके घरे ब्याह है, तो वहाँ एक डेढ़ महीना खातिर भेज दिया है। और हियाँ रहने के लिए तीन ठो मेहरारू ले आए हैं, वो किस्त पर, तीन तीन मेहरारू। चांदी काटी था काका, चांदी। अगले डेढ़ दो महीना तक कहूँ शिकार खेलने का कौनो जरूरत नहीं है, पांड़े एकदम मस्त है। और काका जैसा है, हाथ जोड़ के निवेदन है, कहो गोड़े भराए परी, नकुना रगड़ डारी, हमको डिस्टर्ब मत करना काका। अगले एक डेढ़ महीना तक हमार एक एक सेकंड बहुत कीमती है। मैं जरा आराम से रहना चाहता हूँ 2-3 महीना तक, तो यही लिए काका दोबारा आज आइ गयो है, बहुत बहुत स्वागत है। चाय पानी तुहें न पियाए पाइब, काहे से समय के बहुत ज्यादा कीमत है। जाओ, 2-3 महीना के बाद जब हम एकदम से तैयार हो जाऊंगा, तब आइ के मिलूंगा तुमसे, ठीक है काका? मेहररुआ किस्त पर मिले लागी पांड़े? अच्छा, अबहीं तक तो हम टीवी, फ्रिज, एसी, गाड़ी, घोड़ा, यह कुल जानत रहन कि किस्त पर मिलत है। ई मेहरारू कब से किस्त पर मिले लागी पांड़े? हाँ? अच्छा, हमहू थोड़ा जानकारी दे दो भैया। गाँव गिराँव में नाते रिश्तेदारी में बहुत जने रणापा खियावत है। उनका उमिरिया नाघ गए बियाहे के, अब कौनो मेर होबे नाहीं आवत है, बड़ा कष्ट झेलत है। तब अगर तू हमें थोड़ा जानकारी दे देबो तो बहुत जने के उद्धार होइ जाई यही महिया। अच्छा, बता दो पांड़े बाबू, बड़ा आशीर्वाद दे हैं सब तुहें। बहुत दुख भोगिन है, पूरा जाड़ा गुरगुर गुरगुर कांपे है एक अदद मेहरारू खरती। बता दो भैया, बता दो बाबू। वाह लियो, हमार घर बसा नाई, चौरकट पहिले आके फाटि पड़े। अब काका जैसा महीना खाड़ हमें अजमाए ले जो, अंदाज ले जो, परख ले जो, तब तो हम ओकरे बारे में जानकारी दे तुहें सबका, आय? अबहीं है तीन रोज भय है कुल मिलाए के, शुरुआत भय तैसे तू पहुँच गयो है। जस है काका, हम कुल जानकारी देब, बल्कि तुहें लइके साथे चला चलब, लेकिन अबहीं खरती माफ कर दो, हमरे मालिश के समय हो चुका है। अब घाम इतना बढ़िया निकरा है, यही घामे महिया जब एक पौआ तेल हमरे देही भरे में सोखाई दे अब हमार मेहरारू, तब ई जान लो कि हमार सारी थका उतर जाई। 20 साल से हम थका बाटन, आज तक कौनो दिन अइबे न किहिस कि हमार थकान उतरे। यही से हाथ गोड़ जोड़ के तुमसे हम निवेदन करी थे काका, ई तू रंग में भंग न डारो हमरे, जाओ यहाँ से चले जाओ। वैसे तो हम बहुत सम्मान करी थे तोहे दुआ जने के, लेकिन आज गलत टाइम पर आइ गयो है काका, जाओ यहाँ से, जाओ ई। जा पांड़े, तोहरे मन में तनिको भर दया भाव हइये नाहीं है। अजब गौवा के जवन रड़ुअवे हैं बेचारे, वनहिन खरती कहित है। अब हम तो संन्यास लइ लिहन। अब और चिरौंजी लाल के लड़के बाले सब घर भरा है पूरा, वन्हे कौनो जरूरत हइये नाहीं। गौवा के जवन रड़ुआ लोग हैं, वनके ऊपर कुछ दया दृष्टि करो पांड़े जी। तो 3 दिन बीत गए ना, वह तब यक्कै दिना बिताए लेहैं तो जिंदगी धन्य होइ जाई वनका। तू जानकारी दे दो बस, और कुछ नाहीं चाहित, हमें सब प्रेम से चला जाब हियाँ से ना भैया, बता दो बाबू। नाहीं काका, हम अब यका कुल हमसे ना पूछो, एतना मेहनत किहन है हम, जान तो कहाँ तक गएन है का कुल काम सिद्ध करे खातिर। पूरा 300 किलोमीटर मोटरसाइकिल से भेजन है, तब हमार ई कुल काम शुरू भय है। अब वही महिया हम देश के उठाई, गिर ले जाई, घुसियर देई, तो मामला जाई गड़बड़ाए, कुल छीछालेदर होइ जाई। यही से हम कुछ बताए बताए ना पाइब काका, जौन कहे तौन साफ, ठीक है? अब हाथ जोड़ के निवेदन है, चले जाओ, हमार मामला ना खराब करो तोहरे सब। तो पांड़े जी, यस है कि जैसा या तो सराफत से हमें बताए दियो जौन पूछित है, नाहीं हमहूँ फोन रखे हैं और वह फोन में मनफैला के नंबर फिट है। फोन कइ के खाली एक टोक कहे भरे के देर है। अब तोहार सारा ई जितना किरहिरा तू बनाए हो ना, सारा मामला होइ जाई चौपट, मारा अलगट्टे से जाबो। यही से जौन कहित है तौन बताए दियो, हमें सब चले जाब हियाँ से। अब ई तो धोखा होए काका, से तुहें अपने मन के बात बताए दिहन तब तू धमकावत हो हमें। ब्लैकमेलिंग वाला काम ना करो काका, ई बात ठिकाई ना, यक्कौ जाने रहो। कैसे गाँव में हमहूँ रहित है, गाँव में रहबो तो दाँव में जरूर अइबो कहियो न कहियो। अब पांड़े बदला भर जरूर लेत हैं, चाहे 12 बरिस बीत जाए, बदला कबो छोड़ी नाई, आज तक 50 साल के होइ गए, हमहूँ नाई छोड़ब जब कबहूँ मौका परी तब का जाने रहो। चले जाओ, यही में गनीमत है। पहले जवन हम तैयार हन तवन हमें काम पूर कर ले जाओ, ओकरे बाद आयो, नाई हमहीं चले आइब तोहरे घरे, कुल जानकारी तुहें दे देब। ओ कुल हम कुछ नाई जानी, तू बतावत हो कि नाई बतावत हो, ये बताओ। अब तोहरे सब कंटे पड़ गए बाटे, तब बतावहिन का पड़ी, अब ना बताई तो करब का? जैसे काका, आजकल के जुग जमाना में रुपया बहुत बड़ी चीज होइ गए है, बहुत बड़ी चीज। इज्जत, सम्मान, मान, मर्यादा, इसका सबका कौनो मायने हइये नाई है काका। यका खातिर सोशल मीडिया पर ध्यान रखो। देखो, मन एक से एक अच्छे अच्छे घर का, अच्छे अच्छे जात बिरादरी के मेहररुआ आए के ऊ मेर मने तांडव मचाए हैं, जेकर कौनो जवाब नाई है। तब आखिर रुपया खातिर तो हुए, और रुपया के पांड़े के पास कौनो कमी है नाई। यही मारे हमार जुगाड़ चट्ट होइ गए है। हम किस्त देता हूँ हर महीना का, अब जितना दिन राखब उतना दिन का रुपया देब, प्रेम से सुख भोगब, राज भोगब राज। ई तब गजब के बात तो बतायो पांड़े जी। तब जौन मेहररुआ तू लइके आए हो, इनके घरा वाले, इनके आदमी, इनके भाई बंधु, बाप, ये सब जानत हैं कुल चीजिया हो पांड़े? हाँ, मने जानत ना है तब काका। नहीं, जब वह सोशल मीडिया पर नचावे के छूट दे दीन अपने मेहरारू का, अपने बहिन का, अपने बिटिया का, उन्हें ई नाई तौर तरीका बताइन कि बहिनी हो जाए के सोशल मीडिया पर तू अपने ज्ञान के, अपने विद्या के, अपने कला के प्रदर्शन करो। एकदम खुला छोड़ दीन कि जाओ तू कपड़ा उतार के नाचो, चाहे पहिर के नाचो, चाहे जवन कुछ करो, बस खाली रुपया आवे के चाही। तबे हाल में पांड़े रुपया खर्च के खट दे मामला सामने देखते नहीं तू। सबके जानकारी में है, सबसे बातचीत होत है बराबर। सही कहत हो पांड़े जी, मने नैतिकता का इतना ज्यादा पतन होइ गए बाय हो। गजब के बात करत हो चिरौंजी काका, नैतिकता, इज्जत, सम्मान, पद, प्रतिष्ठा, ई कहाँ के देखत बा? रुपया दियो रुपया, 100 में 70, थोर नाई, 100 में 70% जने रुपया के पीछे कुछ करे तैयार हैं। तो जब इतना नीचे आइ गए समाज, तब आखिर हमरे यस मनैया का मौज न करिहैं, तब करिहैं का? हैं? बताओ। तोहरे सब आज के जुग जमाना में नैतिकता, प्रतिष्ठा, इज्जत, ई सब के बात करत नीक नाई लगते हो काका। अब जाओ भाई, टाइम ना खराब करो, तेलवा गरमा के लेके आवत हो, अब मालिश करावे के तैयारी में हन हम। नाही पांड़े, तो गलत कहत हो तू। 100 में 70 नाई है हो, जब 100 में 70% हो जइहैं, तब तो उजह जाई भारतीय संस्कृति समाज। हाँ जरूर, लेकिन 25-30 टका के अंदर है, बाकी बहुत मनई डरात है भाई। 100 में 70 वहीं डरात है, उनके घर के लड़के मेहररुआ नाई है, सोशल मीडिया पर आके भड़ंगई विद्या नाई खेलते। वही 30% जने हैं जो निकरायल हैं, टुटायल हैं एकदम से, वही सब कुल करनी करतब करे माहिर बाटे। हाँ पांड़े जी, गलत बात ना बोलो, बहुत मनई खुददार हैं, इज्जतदार हैं, वह टुक टुक उड़ जइहैं, लेकिन यह मेर के हरकत कतई न करिहैं। हम जानित तो है, अपने गाँव में देख लियो, दो चार जने का छोड़ के बाकी कहाँ के मेर के काम करत है। गलत बात न बोलो। अब यह तो है कि हमरे रंग में भंग न डारो तोहरे दुओ जने, 70 हुए चाहे 80 हुए चाहे यक्कहु न हुए, हमार काम चला, हम ओका चलाइत है, प्रेम से मौज करब अगले 1.5 महीना तक। तोहरे सब आज आइ गयो है, मूड खराब कर दियो, अब दोबारा ना आयो। हाथ जोड़ के निवेदन है तुमसे सबसे, जाओ यहाँ से, चले जाओ। नहीं, हम तउ जाते हन पांड़े जी, कुछ तोहार मोहरवा बैनामा थोड़ो कराइ लेहे बाटेन, बाकी जवन कुछ किहो तवन संभाल के किहो पांड़े जी, सावधान रहे, यह तना कहब और कुछ नाहीं कहब। जाइत बाय। अब भैया आगे के कहानी देखो अगले भाग मा, काल के डेट मा। अब अगर ये वीडियो नीक लाग होए तो एका लाइक करो, भर कमेंट करो, शेयर करो, हाँ चैनल सब्सक्राइब जरूर कर लीन करो भैया, जैसे हमार तोहार जुड़ाव होइ जाए। जब कौनो वीडियो डारी तो हट से तोहरे लगे पहुँचे, ओका देखो, आनंद लियो, समझो ना समझो। तब तक प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो, काल मिला जाए फिर अगले भाग मा। हाँ, अगर आप लोगन का लागत है कि कौनो विषय हमरे सबसे छूट गए है, जपहार स्टोरी नाहीं बन पाया है, तो का कमेंट मा बतावा करो, समझो नाहीं समझो। जब कमेंट मा आप लोग बताए देबो तो वह विषय पर हमें सब नवा वीडियो डाल देब।